हम कहती जाब ना, कुछ लेके आए बाटे, धोती कपड़ा लागत है। ए ड्राइवर। का बा? गाड़ी निकालो, निकलो यहाँ से। हमका लागत बा दू जने पी के आए बाटे आज। पिया के नाम ना लो भाई, बता देते हैं। तू कौन है? अरे, का भाई चलात हो यार, मार दो यार, जाओ, हम नहीं जाएंगे यार। का भाई यार? ये कौन चलाई है यार तो है? पकड़ लिहिस का एकरे यार? हाँ, पकड़ ले, अब फालतू बकता ही ना, ऐसे लेट करे यहाँ, हियाँ जो ना हचर हचर करत यहाँ, एकर ढंग से तनी मेंटेन रखा करा, भाड़ा मारे के, नहीं खड़ी कर दे वहीं गैराज में। एमू सुने, इतना ऐंठा जिन, ठीक है ना? बुके के है, खरीद ना ले है, जितना तू ऐंठा था। अरे चला, ऐसा थी चार ठी खरीद ले हो, लेकिन खरीदब काहे का? जब भाड़े वाले अफराद आ जनता है ना, ड्राइवर जइहे कहाँ? उ जानता है ना, जब खरीदे ला मुँह आता है। अब फालतू बोलो ना, मुँह बात ना करो, सही करो, जल्दी चलो। हाँ तो गाड़ी है यार, का हम वहीं आदमी खराब हो जाती तो गाड़ी आटे। गाड़ी आदमी पे लगायो यार, कौनो यार कंडीशन गाड़ी के रखइन वाला नहीं है, बस चलाए रहो, डीजल डाले रहो। कंडीशन सब सही है, सिर्फ का है जानता है ना? का? भगा भगा लगन छोड़ के आवत है। हाँ। हमका लागत है गड़िया हो गया गरम। इतना धाह मारती है तू, ड्राइवर है का है, एक साथे चार चार ठी, पाँच पाँच ठी लेत। रुका, बोनट उठाया, ये खोलो। बोनट सोनट मारे हो यार, अपन आँख खोलो, मारा झंड कह दो। का हम उठाओ, कहाँ से उठाई? अरे यार, अपन आँख खोलो यार, मोर सन काय के धई देहो। देर ऐसन होत है। देखा था मोबिल फेंक दिए आए हो, वाह देखा, पानी नहीं है, बताओ। कूलेंट खत्म है यार। अरे कूलेंट खत्म है, काहे खत्म है? यक्कौ ना है, बताओ ले। इहाँ का तो पानी न मिल जे, एक आध दुई बाल्टी मार के ठंडवा दी देखा। वाह, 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 नलका बा, बाल्टी बा, भर के मार के ठंडवा, जल्दी चलो, लेट नहीं, बता देता ही। रुका, राम लाओ। कौन सन का है यहाँ, पता नहीं कैसे कैसे आदमी मिल जात हैं ड्राइवर। चार लाख साला देर में देर हो। बताओ ले, गाड़ी के कोनो इज्जत ही नहीं है, अपना इतना मेंटेन में है। जल्दी आओ, लेटव करत हो यार। आवत ही। मार भड़ाक भड़ाक। हाँ, अब ठंडाए, तोहरे निकुरो में ला डाल दी, ठंडाई जा। शांत रह बे, ना तू ही सही कह दे। का हम सही कह दे, जल्दी करो, लेट हो रहा है यार। हमका लागत है तू नसुड्ढा है यार, हमरे गाड़ी बैठ गई। नसुड्ढा, नसुड्ढा ना कहो। तो कैसे हो गया यार? अब इतना लगातार लगन करते ही कुछ ना हो, बताओ तो। हम कहते यार, अपन गाड़ी लेके जाओ यार, नहीं जाएंगे हम। पैसा लाग जे। यक्कौ चवन्नी न देब, कटी चवन्नी न देब। दूसर भाड़ा ना कर तो तोहरे के हम आवत है, ठीक है? काहे ना करो? अब ना चली तो फिर मुंह बन जाता है। अरे जल्दी बाल्टी धइ जाओ, सेल्फ मारो, अगर चली तो ठीक है ना, आज एक पंचर पुंचर कई देब ही ठाए हम। गाड़ी चलावत हन, गाड़ी के तरुज्जत करे अउबे नहीं करत। हमका चाहे जौन बोल रहा, गाड़ी के को शब्द बोले जिन। अरे चलाओ, स्टार्ट करो, पहले तुम्हार गाड़ी स्टार्ट होए। कान नहाए धोए यहाँ कैसे बैठ गया गाड़ी? ना हम नहाए ना, ना ज्यादा बोला ना, अब हाँ कंटा पे मारब। वाह, वाह, देखी। वाह। हाँ। हम बताई? हाँ। 10 मिनट रुके के पड़े, ओकरे बाद तहीं ठंडा जाए उठ। अरे हम कहत है आधा घंटा रुक जाओ भैया, एकदम से हम ठंडा जे लौट चली घरे, जाबे ही न करब यार। चला ठीक है, वो बैठा तू, बैठा, ले चलते ही जबरदस्ती, और हुआं ठंडवा दे अपने। मोर सन काय हो यार, और ढंग से चलायो। का नौसिखिया है का, ऐसे तू बात करता? अलाई चलो। होई, होई। हाँ, होई गया। चलो, तेल पानी डलबो न बराबर। अरे यार, एकदम पागल है का यार? अरे, गेर लगावत है यार। गेर लगावत है, बा गेरवा में गेर लागत है। बस, बस। अरे जय राम। जय राम, जय राम। बस वही दुपहरिया आराम होता है, हाँ? का करी, थकाई लाग गई। बाबा साले। हाँ जी। ई बताई, खटिया बिछा ना सके हो, इसे बैठा देता। अरे यार, या बिछाए ले तू ही। हम बिछाई ली? अरे यार, बिछाए ले, ससुरारी आए। के आए हो? कह सकत है। हमार सार। ई के आ जी, हम ना चिन्हे। ड्राइवर। अच्छा। हाँ, अरे तो पानी वानी पिए के लाओ बे, कि बस ये पूछबे करबे, ये के है, ये के है। अच्छा, ई बताओ जीजा। हाँ। आवत की रस्ता में ठंडा उंडा पिए होबे? अरे तो यार, रस्तवा में का, घर खानो खाए रहे, का विचार है, ये खानो ना खाओगे का? बनाए नहीं ना यार जी। कहो ये साल ये तो ससुरारी में यार। अरे अब का बताए हम यार, हमरा बप्पा ना बियाह करा ज्ञान ला, यहाँ फंस गया हूँ ना, वो हम खुदे फंसाए। अरे यार, दरअसल जानता है, काम के सीजन है, घरे पियर काटे आए, तनिक आराम ना करे पाए, तू फाट करे। अरे यार, फाट पर आई, ससुरारी आए। अरे, उहे आ गया तू। कैसे बकतही करता है यार? जानता भाई? हाँ। चला छोड़ा इनके घरे चाय बनवा ले, बस पानी ढाल दे। हे यार भाई, तोहका का बताई यार, हमरे खिया दूध ना है ना, भैंस वैस ना लागत भाई। अरे यार भैया, दूध के जरूरत नहीं, काली चाय बनवाओ यार, वह पी ले हमसे। अरे यार, मारा यार, बेइज्जती कराओगे का चीज है इनके सामने? अरे यार, कथा का बेइज्जती यार, बढ़िया अदरक इलायची डाल के चाय बनाओ फर्स्ट क्लास। अरे यार जीजा, अदरकियो खत्म है ना बाबा। अरे तो यार, काव रखे यहाँ घरा मा? ये छोड़, ये जान ले, पानी छोड़, बाकी कुछ ना है भाई। अरे अब का बताए हम यार, एकदम हाँ कंजूस के कंजूस है का? नहीं जीजा, ये बाबू हमरे यहाँ है। हाँ, हाँ। एक बट्टी साबुन 2 महीने चलावत रहे। अरे चम मारा यार, उनका कह दे रहन यार, एक बट्टी हो रहा है दे लेके ना, वो रेह लाई ले, वो रगड़ के नहाए बस। अरे यार, शुक्र करा, ये उनका पता ही ना, नहीं वो रेही से काम चला लेते। अरे यार, इतना कंजूस हम ना देखे, समझा कि ना, वो आज के जमाना में। अरे वो कंजूस ना है यार। अच्छा, सब बात छोड़ा, कहाँ गई तोरे दीदी? आहा घर में बाकी। हाँ, तो बुलावा, पानी दाना लइहे कि नहीं? दीदी। कुछ न लाओ, थोड़ा जल्दी चला, ये तैयार करो, लिया चली यार, रास्ता में नाश्ता कर लियो। जीजा है बाटेन। अरे यार, अरे ससुरारी आए, कुछ इज्जत पानी करे सीखा यार। अरे यार, और का करी, यहाँ की। तैयार हो यार, यहाँ फटाफट निकलो, बोरिया बिस्तरा बान्हो, चले क्या है? आज तो हम ना जाब। वो काहे का? तू पहले बताओ, काहे बिना फोन करे आया है? अरे हम कहा था, मान ला हमरे मोबाइल में रिचार्ज ही न हो, तो का करे, हम ससुरारी में ना आई? हम कहते यार दोस्त से उसका करवा ले होते, फोन से चिट्ठी लिख दे होते। हाँ, चिट्ठी लिख दे, एक बड़की चिट्ठी वाली बने, ज्यादा टिपी टिपी ना करा, बता देता ही। हम जाब ना, आज बता देता यार, पड़ोसी मेरे बारात आवत गया। अरे बारात आवत या तो पड़ोसी खिया आवत या, तोहरे हिया नहीं आवत या, हुआ जवैया रसगुल्ला ठूसे। अरे यार, नेवता हो जीजा। अब हमका कहे बाटे स्पेशल, दीदी तू जाओ जी ना, हम जाब ना। हाँ, हम का फिर हम और रुक जाबा, मान लो का हो ड्राइवर साहब, दो चार सढ़ुआइन होबे करिहे। हम कहाँ रुकब यार, हमारे पर लगन ना भाई 4 बजे के बाद। अरे यार, का करे लगन लाई हो यार, ड्राइवर है, जानता है, एक जगह भाड़ा ली, दूसर की जगह का करे उठा ले। भाड़ा तू का कह रहा है? चल थे तुरंत तैयार, यहाँ लिया एक लौटा था। हाँ, तो हाँ, गाड़ी रास्ता में 15 जगह रुकिया दिया, भुकुर भुकुर कह के। अब अबे 2 बजे पहुँचाई, 4 बजे तक टाइम है हमारे पास, हाँ, तैयार हो। सुना जीजा, भाई, रान पड़ोस की बात ये आते हैं यार, अब भाई बिना नेवता दे पहुँच जावे, सब ये कहिए फलाने जीजा आए रहे, ये कहिए कि फलाने जीजा आ रहे ना, आए ना, आए ना। अरे यार, ये कहिए बिना नेवता का रहे, पेट धो दे हैं। ये कहिए तो जानत रहे ना, गाड़ी बुक करके आए हैं तो भेज दी जल्दी अपनी दीदी तैयार होके, नुकसान ना हो इनके। देखा भाई, बिना फोन करे आए हैं, हमका पता ना रही आज ये आवत है। एक बात सुन लो ड्राइवर, पैसा लेबा, फ्री में नहीं आया, बता, गरमायो ना, ससुरारी आया हमरे। यही बिना कहा था यार, कहाँ नुकसान ना हो भाई। अच्छा ही बताओ, जब पानी पिए जाते हैं। अरे यार, पनिया पिए के पूछबे हो। अरे यार भैया, नलका बालू दे दे भाई यार, भाई ड्राइवर। हम तो कहा तही भाई, तोहरे नलकवा के सिलेंडरवा खुल जाए और चला जाए सिलेंडरवा पतलवा में, ढूंढे न पावा गो, पानी बिना तरस गया। अरे ना दीदी, पनिया ला आवे छान छान के, बालू ना आवे। बालू ना आवे, मारे है यार, दिमाग तुसे खराब हो जाए। ना, तुम नींबू चीनी मरवा दे, तनी जनाबे रहते। अरे तुहिन पिया हो का? ले। अरे रख दे तू। सभ्यता नाम कौनो चीजे नहीं है यार, तुम्हरे महतारी बाप का सिखाए हैं इनका? एक बात बताइए, हमरे महतारी बाप के ऊपर जाए। ए ड्राइवर, तोहरे बिना नहीं आ रहा जौन पौते मार ठूसे लागे। हाँ, बोलवा। ड्राइवर खाए बिना आवे भाई। हाँ, पैसा ले आ, खाए पिए ठेका ना भरा, पैसा ले आ, भाड़ा पे आ, भाड़ा से चला, पानी दाना ना मिले। ए जीजा, वो एक्के तो आए है, बाकी सब हमारे। का? अरे यार, एक्के तो आए, बाकी हमारे। अरे हाँ, तो ना भइला, बता देते हैं। खवाए पिया रहा, 100 रुपये कम कर दे भरो। हाँ। ये खोरे 100 रुपये कम करो। ए भैया, जानता है, बहुत महंगा तेल में छनी बा पकौड़ी, सस्ते तेल वाली ना बा। ना तो रख ले भाई, पैसे वैसे कोनो कम होई। पहले एक बात बतावा। हाँ। तू दू जने कतौ रुका रहा क्या रास्ता में? ना है तो। हमका लागत बा दू जने पी के आए बाटे आज। पिया के ना डालो भाई, बता देते हैं। ठीक हो ना, ये हम चलो जा। अच्छा, बैठा, बैठा। जा दीदी, तू अंदर। फालतू बोलत रहा तू जीजा। हम जाब ना, आज बता देते ही। हम बात तैयार हो जा, मूड ना खराब करो। हम कहते जाब ना, कुछ लेके आए बाटे, धोती कपड़ा लागत है। ए ड्राइवर। का बा? गाड़ी निकालो, निकलो यहाँ से। एक और खा ली ना। अरे, अरे रुका यार। हाँ, का रुकी? ई जिन सोचा कि गोड़ भाई के जौन आटे रोके लागी, जीजा, जिन जा, हम चला जा, समझो? गोड़ ना धरे बाटे। अच्छा, एक पकौड़े ला दे, बाकी चल जाए।